का देखत जात है? बैगन। वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर देत जा और वीडियो आगे मजा लेक होई, कैसे वीडियो बना रहा। देख ल, ढेर दहेज ले वालन के यही हाल होत है। भाई देखा का का होत है, वीडियो बना रहा। अभी मजा आएगा ना भिड़ू। गाँव टोला कस्बा हिलैलू गली गली, देखते तोहके लोगवा में। ये भगवान, क्या जुल्म है। ई का है? बैगन। एकर नाम साड़ी है। तू तो हमहू जानत हई, ती केथा बिना लियाई के फेंकत हऊ? तोके भी तो देही केथा बिदा सकी था, धोवे बिदा। अच्छा। भगवान, बर्तन माजी कि साड़ी धोई? पहले बासन माजना, बासन माज के बाद साड़ी धोइना बा। और गले से धोई ना तो सुखाई जाए। लखा जिन। तनी और तेज हथवा चलावा। हला, देख बनाया। ये क्या है? साया ब्लाउज है। ये भगवान, क्या जुल्म है। साया ब्लाउज देखत का है यार? ई हम साया ब्लाउज और लुग्गा धोई अब? और का करबा? दहेज ले पीछे काम करे पड़त। और कुछ होय तो बाकी वो लियावा, दे दे, धोई दे। नहीं, बस आज नहीं हो, बिहान देबै। अब आज मतलब आज नहाए है, बिहान नहा तो फिर देबै। धोई ना। बासन माज धोना। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ई केथा बिदा फेंका है ब्लाउजवा? अरे वो हवा चला, उड़ गया, हमें लागत है। मतलब बहुत तेज हवा चलत, आन्ही आई बा। हाँ, हाँ, हमें लागत है। बुझावा दे हवा। ठीक है ना? बाप सरवा, दहेज लेके फंसाए समय, शादी करवाए के सरवा एकदम मारस नरक करवाए के साथ। अरे बच्ची, बड़ा अच्छा काम करत है। अच्छा। ई सरवा बुढ़ऊ आई जी का करे? पा लागी बाबू। खुश रहा, खुश रहा। ई अच्छा काम करत है। हाँ, इतना नगद काम तो करत है। सही देखत है, साया ब्लाउज लुग्गा इहो कचारत है। अरे, ई तो और अच्छा काम करत है। ई और अच्छा काम है। तब का? सही कहा गया है, जैसन सरवा बिटिया वैसन बापो। ई कहा थई ना, देता तोहर कच्छो कचार देई। अरे बच्ची, सही कहले है। तो सही निकालत का सरवा बुढ़ऊ? कच्छवा ऐसा ना पहिने ना। है ना? यही भलकुन अब पहिन का गंदा हो गया। अब बाहर निकाल के देब, कचार दे। इसकी माँ का भोला चेहरा। अरे बाबू, तू आ गया का? हाँ, हाँ, हाँ। अब यहाँ का करत है? के लगवा चला, हाँ, पानी सानी पिए। अरे, देखा थई बड़ा निकट काम करत है हमार। हाँ, ई रोज काम देत है इनका। कपड़ा कतरिहे, बासन मजिहे, घर बटोरिहे, दुआर बटोरिहे, खाना बनइहे, कुल काम। अच्छा, अच्छा, यही पकड़ा तनी। अच्छा बच्ची, यही सेटवा आवे में बहुत गंदा है, तो बड़ा गंदा हो गई कुर्तवा, तनी कचार देता तई। अबहीं पहले रुका, पहले चला पानी उनी पी ला, ओकरे बाद उनका जींसो पैंटवा नयका शर्टवा दे दे पहिन लिया, अपन दे दी कचार देंगे। अच्छा। तो फिर जाए। ए, अब ऊ पहिन के हम जाए का कहता, ऊ जिद हुए नहीं पहिने बिना। पहले सुना, तब तू पहिन चला जाए कि हम तोहर बैग झोला में भर दे देबै, और ये जाके दूसरा खरीद लेंगे। चला। अरे नहीं होए ना, टेढ़े टेढ़े डोलत है, टांग टूटा हो गई। हो जाई, हमरे हो तोसे जाई। ज्यादा मोट ना, तोसे पतीले ही है। हाँ, हमरे हो जाई। चला, चला, पानी सानी पिए, चला। चला, चला। हे भगवान, ई सारे गजब कार्टून है दोनों, का बताई हम। ए तेरी, एकरी बहिन के लिरगा ले जा, ई कुल काम करवावत हमसे, ई खाली बाप के काम हो गई। अगर दहेज लेके ढेर के बियाह न कराए होत, ई काम न करे होते। हमरे समधिन के एड़ी ऊंची, अच्छा। हमार भैया दबावे। हमरे समधिन की एड़ी ऊंची, हमार भैया दबावे। और हमरे समधिन के बाटै थोपड़ा, जैसे लाग और गई। समधी, राम राम। समधी एकदम लाल लाल। भैया। हाँ। कैसे यार? एकदम बढ़िया है, फिट फाट है। हम तो चाहत ही तुम्हारी, मतलब, ठीक लग रहा है यार। ए बुढ़ऊ, पानी लिया के पिया तई बाबू के त। हम पिया दी? का हम पिया देब का? पतो का बाबू हन, का हमार बाबू हन? अरे उहे मतलब तहार समधी है ना, पिया अच्छा, दे ठीक है, पतोहू जा, जा, अच्छा जा, हम पिया देबे, जा। सुरतिया बेसी है, तनी देहे दे। नहीं समधी, हमरे घर चला, अगली बार बनाई तब खा। एकदम। तू कहा था का? का ते सुरतिया और बेसी ना रखे है तनको? एक कई बीरा रहा राजू, खाइए, अब कहाँ जाई? हम भुला आई गए बजरिया से लेहे ना। ठीक बा, एक काम करे थे, पनिया लेके आते, तू ही बैठा, ठीक बा? जा, अच्छा ले आवा। समधी। हाँ। एकदम जवान हो जात है, लागत खूब माल पटावत है। का करबे? आवाज कीजिए। ठीक हो जा, ले आवा। हमार समधी आहन पानी पिए। अच्छा। आज जो नहीं हम फ्रिज में के मिनरल वाटर पियाई। आवा। आज समधी पियाए, समधियो कहिए, आज कौन पानी पियाए हो, एकदम नशा गई हो न। रुका समधी। समधी, तोरे लिए देखा, हम एकदम मिनरल वाटर लिया है, ला, ला, ला। बड़ा घूम के आवत है पनिया लेके। तो हम भी स्पेशल लिया है, चापा पट, चापा, चापा। कैसन बड़ा तन्नी खउए? अरे राजू, नहीं, तुम बहुत महंगा मिनरल वाटर हउए, तनके बचा रहा, फ्रिज में रखे रहे, हम कहे, चली समधी ले चली स्पेशल एकदम। कुछ मीठा उठा ना है? मीठा ना, हमारा रतुआ खाई लेती है, तुम मार पानी पिया। कंजूस है नहीं तो। अरे ना, एक फैट में लगवा लहू फेंके तोहार बहिन के दो। तेरी माँ की जो दो, लगवा अशोक सिंह का लाड़ चाटे तुरंते। ई पनिया बड़ा नुनखार लागत है काहे? चूतिया है का राजू, कहा थी स्पेशल दुबई से जौन धोनी वोनी ना पीते पानी, ऊ वाले पानी लिया है खरीद के, खरीद। पूरा दिन पिया। थोड़ा सा गलती से। टेस्टवा एकर बड़ा अजीब आवत है। ये भी तो 1000 रुपया लीटर पानी मिला था, तो टेस्टवा अजीब लागत है। पिया राजू, पिया। इतना रिक्वेस्ट करत है, घोट मार। रिक्वेस्ट ना कहा थे, जबरी कहा थे पिया। हाँ, सब पिए में नहीं आना का नहीं करत है। कैसे रहा? 400 रुपया लीटर है। चापा मरिया बने पिए तू मर तू। ए, जहाँ फेंका, मार 100 रुपये के घोट है। ए, समधी, ये रानी रहते। ये समधी। अरे, पिए 400 रुपये लीटर पानी तो है। अच्छा, रुका, हाँ, तो एक घोट तू पी के देखा। हम तोरे घरे जाई, तू हमरे घरे आ, हम पी, हैं? हम तो लेकिन डेली ई पिया पानी, पानी के ना, एमा कलरो अजीब लगत हो। अरे यार, तू समझत ना, महंगा पानी हउए, कलर चेंज ना रहे, नहीं तब तो नलका के ना पियाई। महंगा पानी हो? तबे देखे ना है, बोरिया ओरिया बांध के एकदम ठंडा कूल कूल रहा है, एकदम कूल तू एक एस्टिमेट बनाई रखे है, तू अच्छा, का ठीक हुआ, भाई, हम कुछ टाइम बाद तू वहीं बैठा है, काम धंधा ना करे का? तो हमरे पखना जम्बा है, मूड़ी का है। बताओ था। दुआर बटोरा का, घर बटोरा, बटोरा क्या? दुआर बटोरा, हम बटोरा। चल अच्छा ठीक बा, आधा घंटा बाद बटोरा। का है बटोरा का? देख ले, देख ले। देख ले, काहे नहीं कहे हैं ना, सौतुआ दे है, दहेज दे है, केहू डेरा के नहीं, नहीं कहे हैं। अच्छा, ई कुल बात होगा, कसम से तू कह रहा है? तब इतना केथा दहेजवा इतना मोटका मोटका गड्डिया ले रहा। हाथ मिलावा, बहुत बढ़िया बात कर रहे हैं। चला, जा, अब हाँ, तनका समझ बतियाई ले, काम धाम करत रहबा, थोड़ा देही में फुर्ती रही। Yes, yes. हाँ। जा, पहले चाय बना लिया, बाबू पियाई दे, ओकरे बाद अब पानी पियावा थी, पीते ना है, नब्बे चाय पियाई दे, तू उल्टी चाय कर रही है। पियावा ना। क्या पीबे? हाँ, लियावा। पानिये मती रहे, वो बड़ा महंगा चाय लिया, बता। कैसे पानी मती रहे? ओमे चीनी ना आवा, चाय पत्ती ना आवा, आदी ना आवा, थूक ना आवा। थूक उक डाल के ना। इही ना तो ना हमरे, इधर मार। एक बार कर क्या दिन ठीक है, चाहे, चाहे ना। रुका यार, तहन जा, तुरंत चाय बना लिया, हाँ, पियावा, रुका, तो फिर चाय खाना लेके आ, बनाया। चाय बची, आज बात तूने दोबारा चाय ना पिए, भुला जा तू। उतार बच्ची है? मतलब समधी, भाई, आज ही बात समझी लेकिन ई पनिया जवन लियाल है, इनमें बड़ा नुनखार लागत हो काहे? लागत। हमारे नलका मछली पे पानी नुनखार ना देते। मखनचुआ के नलका पानी है। तो मखनचुआ के नलका पर पानी पिए है यहाँ, मुँह को नलका पर नुनखार ना देता है। पहले ना देत रहा, अब दे लगा। नहीं मंगना है का? बक। जो 400 रुपये लीटर जो धोनी वोनी पिए थे, पनिया उहे लिया के दे, समझी? आपन पानी देते तो तुम, तोरे बाऊ का हम इतना इज्जत कर महंगा पानी हो का? और का? बहुत? और का? ठीक है, रखे रहा, बाद में पिए। तोरे, अब भाई ताऊ ना पिए है, का घर ताऊ पी ले। तू बस जल्दी जा, पहले चाय बना के बता। दे पता हुआ हमार पिए, दे, दे पहले दे। नहीं, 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 वो हम बाद में पिए। नहीं, तू जा, चाय लेके आओ पहले, चाय। एक घोट तक हाँ, देखी, दे अरे नहीं। नहीं, रुका, एक घोट तक पिए। अरे। अरे यार, दे, पिए। अरे रुक जा यार, इतना मेरा 400 रुपये लीटर पानी लिया है। सही में बहुत तेज नुखा लागत है। ई लेकिन बतावत है, बहुत महंगा पानी है। कैसन हल्का पीला पीला ऐसा लागत है। हमहू के लागत है, छोड़ा, ई कुल छोड़ा, तो पानी रखा, जा तू अपना एक काम करा, तू आराम करा ना। हाँ। उ लेके आवत हन बुढ़ऊ चाय बनाए के। ठीक हो। हाँ, आराम करा। अरे राम हो राम। का रे? निर्बल मेहरारू साया साड़ी खाली सही करबे के, तो बुढ़वा आए हो, चाय मांगत भोसड़ी वाला। बुढ़वा आए हुए तो जा चाय पियावा, दहेज लेहा तू और पियाई चाय हम। चाय नो ना, अपना थउआ पिया दे, भोसड़ा वाला जा तू मार पिया, मुंह बहुत सन का हो गई। का करे, हमरे लगे आ गया, उहे पियाई दिया होता जाके। मारा तो पतोह, का नाम हुए, तो पतोह के, तो मेहरुआ। एक काम करता बाबू, अउते चली, भाग चली, बहुत उबिवाई दिए जाना। बस बेटवा, चल, चल, चली, घूमा जाए, ओका अपन चाय पिए, विदाई कर ले यहाँ हाँ, पे। हाँ, चला, अरे हाँ, चला। A few moments later. तो मजे के बेला हुई है। संझी गइन चहिया बनावा, बस चहिया लेके आए ना, कैसे? बिटिया, ए बिटिया। कहाँ चली गइन समधी? कैसन चिल्लात हा बाबू? आय? कैसन चिल्लात हा? कहा थी समधी करे ना भाई, चाय बनाओ भाई, तक चहिया ना लेके आएन। 1-1.5 घंटा होई भाई, तक चाय ना बना के लेके आएन। 1-1.5 घंटा होई गया? हाँ, तब का? अबे तक तो चहिया ना लेके आएन। तू सोई रहा का? हाँ, आँख लग रहा है, सोई गए हम। अच्छा रुक, हम देखत ही तो देखी घर में का करत है। देख के आवा। हाँ, तू सुता, आवत है। वो तो घरवा में ना है बाबू। आय? चूल्हा ले घरवा में ना है। घरवा में ना है? बुढ़ऊ घरवा में ना, चूल्हा ले कहाँ गए तब? कहाँ चल गए? कतौ चल त ना गए? आय? ऐसा ना हो ना, चली खोज यहीं का। चलो देखी तो इधर। आय? चलो देखी कहाँ गए। चला। आवा, आवा देखी तो। तू इधर से चला, हम इधर से आवत। चलो ठीक है। The Bluetooth device is connected successfully. अरे बाबू, का करे पिछवा साड़ी जात है, बैठा, बैठा। सारे त हमरे संगे आवत है, खबरे ऊपर चढ़ के लेवे के जुगाड़ कइके आवत है। अरे का मारे बाबू। सारे बापे सारे इज्जत ना करते, सारे बेशरम। कहा थे, लेकिन अब गा बुढ़वा हर और वो हर गा। लेकिन राजू यही का करे जाए, चला हम लोग घरे में सूता जाए भूख की। क्यों डेराई थे का, यहीं सुत्ता वरना सारे 1 घंटा के बाहर ना आइए। चल सोवे दे यार, चल गोड़ धोआ हमार। हाँ? हाँ, सही कहत है बाबू, लेकिन हम कहाँ सूती? क्या बोलते हैं? सुत बे, गोड़ धोआ, बाप है मैं तेरे है, चल गोड़ धोआ। काम तोहरे ज्यादा करी था, हम सुताई देता। बाप देखाई बे सारे बाद है, बाहर निकाल ले बाप, चल गोड़ दबा। अच्छा चला सुत लेबै हम। उठाई डंडा। गोड़ दबाई? जल्दी जल्दी। हाँ चला दबावत है। वाह। कहीं रुक जाते रे, हैं? हम सुत लेबै तो नींद बहुत लागत, रात भर काम करे है। रात दबेबे ना? हाँ। चल दस सुत। हाँ सुत दे। क्या सर पर? मेरा तो बना है मैं, हैं? अरे बाबू, सुते। हे, मार सारे ना खाई के क्या बे? तू राजू नहीं तो सुते नहीं कायदे से। ई का हवे? ई का हवे? मेहरारू ते बने हम आपन, हैं? मेहरारू ना, ये जगहिया कम रहा, एकरे वजह से बाबू। चला अब टेढ़ होइ सुता, टेढ़। टेढ़ होइ नाई, मुड़ी कई सारे हर कर, हम मुड़ी हर करत ही। चल। चला ठीक। अरे बाबू। अंडवा मारत है सारे, आय। तो तू गोड़वा हरिया करा। हाँ, सुते। लेकिन नाही हम ओरे सुतब। तब हम सारे ये सुतब। तोहरे लगे ना सुतब। ई भोसड़ी वाला रहे न दे, बाप। अच्छा, अच्छा, सुतब। ताई भूई सुत नहीं था, भूई सुत जा अब। एक काम करा, चला बैठ के गेम खेल जाए। लगा, लूडो लगा। हाँ, चला। निकाला मोबाइल। भाई, डोलत डोलत हमार गोड़ पिराए लगल एकदम ऐसे। हे बच्ची, हाँ। कहा तही, एक ठे बुढ़वा कोनो जवान लड़के हरिया गए न का? नाही यार, ना। ना देखले है? हे भगवान, हेरत हेरत त हमार गोड़ टूट जाई लागत बा। ए अध्या। हाँ भौजी। हमरे बुढ़ऊ और आदमिया के देखू का? नाही, हम तो ना देखे है। ये ना आए रहे? नाही। अरे कहे चाय बनावे के, पता न कहाँ चला गए, दुनू जने संग में चला गए। अच्छा। वो नहीं सबके हेरत है हम। हाँ। हाँ, चलो ठीक हो, अच्छा सुत ला, नींद लगत रहा हो तोरे तू। हाँ। सुत ला, अच्छा सुत ला, सुत ला, देखी कहाँ गए। कहाँ गए? ई समझ ले, महाभारत मतिन होए, समझ ले हम शकुनी तय पांच पांडु के बड़का भाई युधिष्ठिर, ठीक है? और तू राजू बाबू, यह कुल खेल हमेशा हमसे खेलत है। तू दहेज अरे हम खेल ना खेलत ही, तोहरे ऊपर से काल तोर उतारत ही, ठीक बा? ई समझ ले गेम ना है, ई समझ ले महाभारत के जुआ हउए, एमा घर दुआर, जमीन जायदाद, मेहरारू कुल चीज एमा अथुआ होइ चाहे, ठीक बा? तू राजू हमेशा हमसे गेम खेलत है, गेम खेल के सारे दहेज लेके मेहरारू मरकही लियाइ दे। चुप सारे, मेहरारू मरकही भी तो हम गेम खेलत है, तोहरे ऊपर समझ ले काल उतारत है, अगर तै गेम हार जाबे तोर मेहरारू हमरे ओर हो जाए, तो सारे फ्री हो जाबे, जहाँ मन के तहाँ घूमबे, जहाँ मन के जहाँ लवंडिया बाज बन जाबे, तब कोनो दिक्कत ना हो। हाँ, लेकिन पहले जमीन जायदाद से शुरू होए। ठीक बा, लेकिन ठीक है। मेहरारू पे अंत होए। हाँ? मेहरारू पर हाँ, हाँ, ठीक, कौनो दिक्कत ना। मेहरारू हो, थोड़ा पर तो आधा हक हमरा हो, ठीक बा? तू राजू पूरा हक रखा, चला पहले जमीन जायदाद से। ठीक बा, चल। हाँ, ठीक हो गया, चला। अरे राजा, हम जीत गए। पहला नंबर, अब जान ले कि जमीन पूरा हमार होइ गए। हाँ। बुढ़िया मादर जात, ते हमने छोड़ के अपनी जमीनिया तो ज्यादा माई बहुत सही, एकदम हमरे ऊपर आशीर्वाद ऐसे बनाए रही, तोरे बुढ़वा के जल्दी चल, अरे चल। एक बिस्सा खेत है, एक बिस्सा खेत में तू सारे खुश होते हैं। चल खेत। हाँ, अब की घरे पे लगे। हाँ, चल ठीक है। हाँ, चला। यार राजा, अरे बाबू, अरे बाबू, जीत गए हम, यह जीत गए। अरे बाबू, अब ई जान रहा कि घर पूरा हमार हो गया। अब तोहे जान तो कहाँ रहे पड़े, प्रधान वाले बंजर वाले जमीन में रहे पड़े मड़ई डाल के। चला, अब केथप लगइबे? तोहरे पास मेहरारू ओहरारू कुछ अब ही ना होत, केथप लगइबे अब? क्या बोलते हैं? ते सारे जीते थे, ठीक करत थे काम में, ऐसे ऐसे झकझोरा थे सारे, ऐसे। अरे, तो जीते वाली खुशी जाहिर करत है। अब तोहरे पास खाली बैंक में 1 लाख रुपया है, अब वही दाव पे लगे। बस, लेकिन आप 50,000 दे दो यार। कौनो बात नहीं। तो हम समझे ना, आज होए तो क्या समझे, चल खेल, खेल। चला, कवन दिक्कत है, चला। हाँ, चल। चला। कुल जीत है तो इहो जीतबई करब हम। Yes! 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 जीत गए, जीत गए, ये सारे जीत गए, हाँ, जीत गए। मेरा जल्दी बुला, हिला के तुरंत बुला वापस, जल्दी। जीत गए तो के जीत गए, जीत गए, जीत गए, जीत गए। ए, सुन जा, सुना। ए, हम चाहिए बनावे के। सच मत चाहिए, चाहिए बना। हाँ? चाय बनावे के चाहिए बना, चाहिए बना, खाली इधर खाली घूमबे करत है यहाँ हुआँ। हट, हट, हट। तोरे बापे के मूत के पियाए रे, तोरे बापे के चाय जौन बना ना, थूक के पियाए रे। और कुल ले सुन ले, तोरे रंग ना हरदम ना हम मने मन में बहुत गरियाई थे, यो गरियाई थे, वो गरियाई, कुल मिला गरियाई। तू मने मन में, हम तो ही बड़बड़ के था। तै के हम जीता है, तोरे आदमी प्रधान बुला के ले जाता है के ना? ए समधी। का समधी? ई का होत हो? ई कब जीत हार वाली बात? ई गेम खेलत रहे, नहीं, उल्टा सीधा बोलता है। अरे तो का जुआ मार चुका है। अरे, तो तू क्या बोलते हैं? तू ही जुआ खेले लागा। मार लियो के, मार तू ही जुआ खेले लागा, हाँ? जुआ। बाबू बचावा, राजू। बाबू का बचावा? ए समधी, ए समधी, यहाँ आवा। जुआ खेलबा? तार बिटिया पे हमरे संगे नहीं, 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 जुआ खेलबा? तू यहाँ आवा, बतावत है, यहाँ आवा। हम का करे आई? अरे यहाँ आवा, हम धौड़े वाला मनई ना है, यहाँ आवा। चूतिया बुढ़वा सारे, तोरे दिमाग ना है, तोरे बिटिया खार चुका है, मार अपने दमादे के, हम तो प्रधान मंगाए के नहीं लिया, जा चाहे जैसे भाग जा सरो बम्बई लेके देख ला तू। अरे राजू, तू अबे ही कुल मिला दे। अरे राजू। अरे, अरे राजू, उ बाप हो के बहकावत रहे राजू, तू सनक गया है का? एक तो गोड़ टूटा है राजू, कितना मारत है। प्रधान के लिए आए का एक सार लोग है। सरवा बाप ना बकचोद हो गई। हाँ, तो बकचोद के लड़का बकचोद होबे करी। अरे नहीं। बकचोद है। जात रहे हम ही आइ गए, हम कहे कहाँ चला गए बुढ़ऊ, और नहीं कहाँ पानी कहाँ गए रहा? हाँ? कहाँ गए रहा? कतौ नहीं गए रहे, यही रहे समधी घर। के 1 घंटा से हम कहे जा चाय बना के दे, समधियो गायब, तहूँ गायब। पूरा गाँव भर अच्छा, हाँ, उ बाबू गए रहन चाय आने, चाय और चीनी खतम होइ गए रहा, वह आने गए रहे। चाय चीनी आने गए रहे। हाँ। चलो ठीक है। हाँ। और कहाँ चाय चीनी नहीं आई? अरे हाँ, दुकानिया खतम होइ गया था। और तू कहाँ गए रहा? हम? ओ, बर्तन माजे वाला उ साबुन आने गए रहे। कहाँ है साबुन? साबुन खतम होइ गया रहा, दुकानिया ना रहा। कुल खतम होइ गया रहा? हाँ? कुल खतम होइ गया रहा? कहे न कल आ जाए, कल से फिर चालू होइ जाए बर्तन माजब कल से, आज नहीं। हाँ तो ठीक है, जाके अरे हमारी हो गोड़वा टूट जाई। ए, बाबू तू ही बैठा, हम जाते खाना भिजवावत ही ना। ठीक हो, ठीक हो। हाँ, तू ही बैठा, सुता, सुता, आराम करा। ठीक।